पकड़ ले, उठा ले, ले चल, ले चल, ले चल, ले चल, ले चल। सरऊ लुका रहा है। ए, बटुइया में कहाँ बहा दी, लेकिन रुपयो लिए का है? नहीं, ले चल। भैया, क्षमा कर दिया भैया, गलती हो गई भैया। हमसे ड्रीम इलेवन खेले का पैसा ले रहा। भैया, ई डिलेवन पिलेवन हमका पता ही ना पुरनिया मनई का। अब तू कैसे दे दी हो का? मांगिस तो काहे दे दिहा? कहे हमार माई बीमारी है। अरे माई तो बैठी अपन ध्यान रखावती है। अरे दादा, लइगा का भाई? रोम रोम भाइयों। अरे माई हो, 49 रुपया में करोड़पति बने के सपन देखे रहन, सब लोप होइगा। ओ भैया, इतना कर्जा है, इतना कर्जा लइ लेहे रहन कि का बताई, केहू से 2000, केहू से 3000, केहू से 10,000। अब हम इहे सोचे रहन कि करोड़पति बन के अब पटीदार के पीछे पछाड़ दियब, लेकिन सगरो सपना हमार चकनाचूर होइगा। अरे माई हो, अब का हुए? गजब बैन लाग गा। अब तो ड्रीम इलेवन हमार चला गा। 49 रुपया में हम करोड़पति बनत रहन, और कर्जारू सब छेक गए हैं, घरे वाले हमें हेरता हैं। कौनी दुनिया के चला जाई, कहूँ जाई कि तो कोने अतरी में कहूँ लुकान बैठी, नहीं तो आज तो हमें सब रडार में ले लई हैं। ए भगवान बचाओ, अरे ड्रीम इलेवन, अरे ड्रीम इलेवन कहाँ चला गया? अरे राम हो, सोचे रहन बिहाने जीत के पैसवा सबको लौटाए दिए, वही हाथन सब वही दे दे रहा फटाफट। हम कहा जैसे पाँच लिए तही वका 10 दिया अब, लेकिन अब तो सब चला गा, अब का हुए, कवन मुँह देखाऊ? चली भैया देखी कौनो केहू अउता बा, हमें लागत है यही मटुइन चलता ही हाली परब और यही में रहब हम। और निकरब उकरब ना, अब हमरे मान के नहीं ना। यही लुकाए जात ही जौने केहू सार हेरे पावे ना। कर्जा तो लेहे ही बहुत, खैर वो सब हेर निकरिहे, लेकिन अब भगवान तू ही बचायो। हाय ड्रीम इलेवन, हाय ड्रीम इलेवन। एके सारे जौन बाटे काल्हे से फोन लगावत ही, ओकरी बाद में उठावत नहीं ना। अब्बे आज मिले त बताई थे जौन है, बताओ जौन है, पैसा लिए के जौन है, चिबिर चिबिर किहे रहे, और दे दिहन। माई कहाँ गए संदीप? अरे भैया, कालिन से उनका पता नहीं ना, कहाँ हैं, का करता है, कुछ पता नहीं ना। कहाँ चला गई? पैसा लेहे हैं हमार। अरे का जनी भैया, हमसे तो कुछ बतउबो ना किहे। फोन नहीं उठावत है। अब भैया, अब उनका पता ना ना, अब का बताई कि पैसा लेहे हैं कि नहीं लेहे हैं। अब आवे तब्बे तो बताइए। चली देखी संदीप कहाँ है भाई, ड्रीम इलेवन का खेलत है, हमार पैसा नहीं वापस कर। अम्मा पाए लगी। भैया खुश रहा, खुश अरे कहाँ बा संदीप, कलिया से फोन लगावत है। अरे बेटवा, उनका पता ही नहीं ना, कहाँ गए, का करता है। हाँ। आज दुई रोज से उनका पता नहीं ना। हाँ। ना कुछ खाए हैं, ना पिए हैं। अच्छा। हाँ, हमका पता नहीं ना बच्चा। अरे तो मिल जाइए, बहुत मारब माई उनका, इतना मार मार दिए कि उनहु जनिहैं। नहीं भैया, ऐसा ना किया। अरे तो हमार पैसवा देवाए दियो माई। अरे तोहार पैसवा पहले आवे बेटौना, बतावे हमसे कि हम लेहे। हमसे ड्रीम इलेवन खेले का पैसा ले रहा। भैया, ई डिलेवन पिलेवन हमका पता ही ना पुरनिया मनई का। अब तू कैसे दे दी हो का? मांगिस तो काहे दे दिहा? कहे हमार माई बीमारी है। अरे माई तो बैठी अपन ध्यान रखावती है। अरे दादा, लइगा का भाई? अरे साला फ्रॉड आई, एका हमें शुरू से डाउट रहा, कहीं से हमार महतारी बीमारी। साला पैसा लेहे मा बैठा बा, पता नहीं कहाँ बा, चोर साला, ई हरामखोर। का हो? तुम्हें का है? तुम्हें का है? का हो अभिषेक भैया? हाँ, का है? अरे यार, वही संदीपवा खेलत है। तो हमहू हेरत हन यार। कहीं से महतारी बीमारी है, रुपया ले। हमसे कहीं से अम्मा बीमारी है। अम्मा तो यार यह बैठी हैं, ध्यान रखा होती हैं। माई कहाँ है संदीपवा? भैया, हमें पता नहीं ना। हाँ? आज दुई रोज होई गवा बेटवा के हमरे। झूठ ना बोलो माई, झूठ ना बोलो, बेटवा बचाओ ना अपन। ए भैया, झूठ काहे के बोलबा? और का? नहीं भैया, हम झूठ ऊठ नहीं तू ही बढ़ावा दे रहे हो, तो भाई खराब नहीं भैया, बढ़ावा नहीं दे रहे हैं। अब का अम्मा हो करी, जवान होई गए तो बढ़ गए तो हम का करी? अम्मा मिल जाए, हमका काट के बहा दिए, बता दे। लादी ले जा, नहीं भैया, हमारे बता देते हैं। लादी ले जा माई। अरे पैसा ले आए। चला यार, ये कहूँ टिबुली सिबुली छुपा हुए। आओ हेरी संदीप। टिबुली फोए। का हो तुम्हारी? का हो बे? का हो, का? अरे वही संदीपवा खेलते हैं। वही, वही, वही सब। वही टिबुली भाई पता लगा। चलो। आओ, का चलो, पकड़ ले, चली तो। चलो तो बताई। चलो तो बताई। अरे सर, मिल गया बस, मिल ओ संदीप! मिल गया। कहाँ गए? कहाँ गए सर? संदीप! या, या, बैठा है भैया, या, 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 पकड़ ले, उठा ले, ले चल, ले चल, ले चल, ले चल, सर, लुका रहा है। ए, बटुइया में कहूँ बहा दी, लेकिन रुपयो लिए का है? नहीं, ले चल। भैया, क्षमा कर दिया भैया, गलती हो गई भैया। बाहर ले चल। तोरे सब के धारा है भैया। अरे ले चल सारे, तू पैसा लेके के धारा पे धारा नहीं। अरे भैया, ड्रीम खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। अरे भैया, चल, भैया, माफ निकल, निकाल लो, उसको नहीं तो लाओ। निकल सारे, निकल सारे। ड्रीम निकल सारे, निकल अरे भैया, बस करो। पैसा, पैसा कब देबी? पैसा कब? अरे भैया, ड्रीम इलेवन सोचे रहे लगाए दिए भैया, वो भाग जाता, का करी भैया? सारे खेत बेच के दे। अरे भैया, खेतवा हमरे नाव नहीं ना। कहे रहन सारे फर्जीवाड़ा में न फंसते। अम्मा बाबू हमार हमें भगा दिहन घर से, कहाँ से दी भैया? पैसा दियो, पैसा। सारे एनू बुलियन, राम बुलियन, राम बुलियन। तमाम बुलियन सारे गई। मार्केटिंग। अब तो ड्रीम बुलिया बनबाज हो तू। बिना पीरा के पीरा होती है। अरे तुमसे सारे कहन है। हाँ भैया। ठीक है? ना भाई। अब पैसा सारे तू देबो। मारे है, हे हुरा, हे हुरा। काट, काट है भैया। दे दिया भैया तोहरा। पैसा देबो तू, खेत गिरव धरबो। भैया, ठीक है? बाबू के हमरे नाव बा, हम कुछ ना, हमने ये खेत गिरव धर के पैसा हमें सबका चाहिए। मोटरसाइकिल चाबी लाओ। मोटरसाइकिल चाबी अरे भैया, वही संचालित है भैया, दिना भाई। कुछ ना। मोबाइल लाओ, मोबाइल लाओ, हमारे। अरे भैया, मोबाइल, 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 भैया, ऐसा ना करो भैया। अरे, एक पैंट बुशर्ट निकाल सारे। अच्छा, अच्छा, सब ले लिए। ला के घड़ी, घड़ी निकाल ले। नहीं भैया, घड़ी निकाल। बस, सब ले लियो, चलो। चलो। तो देखा दोस्तों, ड्रीम इलेवन में, सट्टेबाजी में, जुए में पैसा लगाने का नतीजा, भैया इतने कर्जदार हो गए, हम लोगों से उधार लिया, चुका नहीं पा रहे, और लोग इनकी जान के दुश्मन हो गए। लोग ढूंढ रहे हैं सुख, शांति, चैन, सब गंवा के बैठे हैं। भैया, क्या कहना चाहेंगे? यह ले भैया, हम सही है कहा चाहित है कि फर्जीवाड़ा जवन मोबाइल पे देखावत ही कि तीन पत्ती खेलो और रमी खेलो, रमी खेलो, बिंजो खेलो। यहमा सम्मा आप सबई ना फंस के अपने विवेक बुद्धि के काम से अपन मेहनत के कमाबो, उ भैया ज्यादा सूट करे। भैया, जो भारत सरकार ने फैसला उठाया, युवा बर्बाद हो रहे, बहुत ही स्वागत योग्य, सराहनीय फैसला है। बहुत अच्छा हुआ। ऐसे जो ऐप है, उनको तुरंत बंद कर देना चाहिए। बंद करना चाहिए। 49-49 रुपया कई के हजारों। बताओ, ऑनलाइन गेमिंग खेल के का हाल भया है? आदमी भैया 49-49 खेल के सब गंवा दिया था। ठीक है? सारा डिप्रेशन में चला जाती। प्लीज, आप सबसे यह निवेदन है कि अब कौनो बहकावे में ना आवे। भैया कहता है तो भैया अनावश्यक विज्ञापन पे ध्यान ना दीजिए। हम तो भाई और मारू दे हैं ना, चाय दे के। चल, अब अपन भाई मनई हुई है, मनई हुई है, दोबारा ड्रीम इलेवन पे ना जाए। ना जाए। धन्यवाद भैया। जय बहुत बहुत धन्यवाद। वीडियो को लाइक, शेयर, कमेंट करिए, चैनल को फॉलो करें, सब्सक्राइब करें। नमस्कार, जय जय श्री।